हम ब्यूटीफुल लागत ही ने? हाँ, हाँ, लुकिंग ब्यूटीफुल सो मच, तुम very hot. Good, good, very good, thank you. बहुत अच्छी लग रही हो, जानते हो बाबू हमारे यहाँ पगलेट। का हो दखिनहा? ए दखिनहा, अउबू? का हुआ है? हम जानते हो जाते हैं स्कूल, ठीक बा? तो बुढ़ाइ गया है, जौन है अबे तक स्कूले जाता है, 10 साल से फेल होता है। हाँ, तो फेल थे, अबकी पास हो जाब, ठीक हो, ज्यादा बोला जिन, अबकी अच्छी तैयारी के है। हाँ, जा खूब पास होइ के आया। अबकी ना पास होबे ना तो लागब कणिया होइ तो काम बुढ़ाई दाई पढ़त है न। पहले बात सुना, जवन तोरे नैहरे वाले खूब बोलत हैं ना कि हम औंठा छाप फेल ही ने, अबकी जहाँ पास भए ना, तहाँ तोहरे नैहरे वाले ना मुँह तमाचा मारब जानत हूँ, और डिग्री लाओ मार्कशीट ना, इसे मुँह में उनके साथ फेंक देब। अच्छा। कहते बोला, "सारे देखा, अबकी पास होइ गए, अखिए फूट जाए तोहरे भाई और बाप के।" पहले पास हो जाए तब इतना घमंड दिखावा, ठीक है? अबकी तू लिख के ले ले, अबकी हमका पास हो के रोक पे ब्रह्मा के लीग आ जानत हूँ, हमारी जबान कट नहीं सकत। लड़किया के पढ़ावे के उम्र में अपना पढ़त हन है। तो? हाँ, जा जल्दी से। बात सुने, मनई जो है पढ़े कौनो उम्र ना हो, ठीक है? 60, 70, 70 साल के मनई पढ़त है। समझत ही। तो? ऐसे जिंदगी भर पढ़ता ही रहबा, कमाए धमाए के नाई। हम कहा दई कमाब, अबे कमाए के लिए पूरी उम्र बची बे। जब पास हो जाब तब कमाब, तो का हम जाब, का झउआ फलरी करब? कौनो हमका काम देही? अच्छा, जब पास रहब तब बढ़िया बाबू वाला काम मिले, अच्छे से, अब से हम जाके ऐसे अच्छे से कुर्सी बैठे, चक्का ले, जो ऐसे गोल गोल ना घूमत ऐसे ऐसे। अच्छा, सपना बहुत लंबा लंबा बाटे। तो? हाँ, तो मेहनत करके पढ़बा तब पास होबा, बस ऐसे तो घिसत हा कहीं से। तो मंत्री गिरी जिन करा, ठीक है, जितना कही तो नहीं करा। हाँ, तो चला। का करी? का करबू? हाँ। गोड़ धरा हमार। नती क्याड़ू नहीं पढ़े तू जाता है, हम जाता है, जे पढ़े जात हूँ गोड़ धरत है। हाँ, गोड़ धर के आशीर्वाद दे, ठीक बा, धरा। धरत ही है। धरा। जा, जाइए अबकी पास होइ के आया, कमा धमा कायदे से। चला ठीक बा, हाँ, पास हो जाब। और अपन शराब कम दे करा, ठीक है, अच्छे से रहा करा। शराब ना देता ही, अबे गोड़ धइले, अबे कम बाटे। तो जौन तोहार भाई बाप हैं सारे, उन्होंने हमका अनपढ़ कहा, का करे? कहिए ना, जब 72 दाई फेल होबा तो। पास हो, बताओ, अबकी जहाँ अबकी ये बीते महीने, जहाँ रिजल्ट आए जून में ना, हाँ, हाँ। तहाँ सारे मुँह पे डिग्री हम ना मारे लायक ना, बताओ तुम। अच्छा, जा, जा तू, लेट हो जाए अब। और जौन दहेज कम दे हैं ना, हाँ। ओकर पास भगवान दहेज ना फिर से लेब। अच्छा। हाँ। कमाए के अपन बनाई लिए, जा पहले पास हो जा जाए। हाँ। बिना पास होए लौटा जिन। भैंसी गोबरे के रोटी ना निक नाय होतइ। अब जियाउब ऊँट और ओकरे गोबरे के पथवाउब ऊपरे, ओहे से रोटी बने, ओकर बहुत बढ़िया लागे। और ऊँटे के दूधो बहुत बढ़िया लागत है। ई भैंस वैस ना राखे कोनो मतलब बा नाय। बाबू। हाँ, का भा रे? बाबू, पैसा तो जानते हैं, हम जाते हैं स्कूल। त फिर आ चले स्कूल? तो पढ़ब ने? ससुर तोहका कह दे मना कहे स्कूल जिन जा, शादी बियाह होई के नात नतरू होई के, अबे तक तू पढ़त हा चोरऊ। तो हमारो बाबू जानते हैं, इच्छा है, बाबू जानते हैं, 10वीं पास कर लेने, ओकरे बाद तो पढ़ाई छोड़ देब। 10 साल से पास करत हा ससुर, लगातार फेल होत हा 10 साल से। बाबू जानते हैं, एक मौका और दे जानते हैं, बस एक मौका बाबू। अबकी जानते हैं, हम पास हो के ना दिखाई बताया, पूरा चौराहा पे, पूरा गाँव में, बाजार में, जिला में, पूरा देश में, दुनिया में हमार फोटो लागे, साथे जानता तोहार फोटो लागे, ओकरे बाद ना तोहार खूब नाम होए। ससुर नाम करबा कि नाम बोलबा तू हमार? वैसे नाम हमार बेकार होत बाटे, तोहरे चलत ससुर तो आई है बेइज्जती करावे हमार। बाबू जानते तू हमका आशीर्वाद दे बस अबकी। कुछ ना ते फेल हो जाबे फिर, पास ना होबे। बाबू हम कहते अबकी बार हम ना पास हो के आए ना तो बताया तू हमका घर से निकाल दिए। हर साल ये ससुर कहा था, जब निकाले लगो कहा बाबू एक मौका और दा। बस बाबू एक मौका दा, एक मौका। बाबू तोहार कसम खाए का दे अबकी बार। हमार कसम जिन खा ससुर, अबे जीवे यही 200-400 साल और तो मार जब बताई। बाबू, अबकी बार हम पास होके ना देखाए, बताया, तोहार हम चौराहा पे फोटो ना लगवा दे, बताया। तो ससुर जिए फोटो लगवाओ, मरा फोटो लगवाओ, हमें तो कुल पता बाटे, तई का कर बेताई। हम कहा थे, फलाने के बेटवा है ना, फलाने के बेटवा है, कहे ना टॉप, कहे टॉप, ना नाम है, बताया तू, तू पैसा दे बस। पैसा ना मिले, कैसा पैसा लाग बाटे स्कूल में, बताओ? हमरे स्कूल में जानता वैलेंटाइन डे है आज। ई का है रे? ई प्रैक्टिकल है, जानता है, प्रैक्टिकल। हर महीने तो हर प्रैक्टिकल होत है ससुर। तो आज 7 तारीख है ना? हाँ। तो आज से शुरू बा, आज से शुरू बा rose day, propose day, hug day, फूल डे, जानते हैं दुनिया भर कुल वैलेंटाइन डे कुल चालू होइ गए। तो आज ससुर ही हग डे, पाड डे रोज रहत है, हम पैसा ना देबै। बाबू यार, तू बाबू यार जान ले, इकलौता लड़किया है यार बाबू, हम पास हो ना दिखाए तो भरोसा नहीं मेरे ऊपर। नाही भरोसा ना ससुर, इतना भरोसा के है, नाक बोर दिए हमार, जहाँ जाके मुँह दिखावे ला नहीं रह गई हम। तो अबकी बार ना तू सीना चौड़ा के ऐसे चलबा, ऐसे कहबा, "हमार बेटवा टॉप के है", जानते हैं, ऐसे कहबा, ऐसे चलबा, कहबा, "हमार बेटवा टॉप के बा", और जानते हैं एकदम साला 100 में 100 नंबर पाउब अबकी। काहे से अबकी बार ना पढ़े बाती तगड़ा। अरे जवन पढ़ाई होत है ना, वही मेहरा लेके पड़ा रहबा घरे में। तो बियाह का करे कह दिया यार तू? हम तो कहा था जब पास हो जाए तब बियाह करे, तू पहले कह दिया, कह दिया बेटवा बियाह कर ले। बियाहवा कइले। ओइसे कुछ देते रहा गाँव गाँव, शिकायत आवे रोज, बियाह ना करे पड़े। दा पैसा बस, दा। ले पकड़। जा, 10 ठे लागे ना। यार जना, हुआँ गोल मिट्टी खा जाता है, 10 ठे लागे, 10 में का मिले? तब कै रुपये लागे? 2000 वैलेंटाइन डे के लागे, और जौन किताब उताब लेब, उ सब अलग से। हमरे से जमाना में इतना नाहीं लागत रहा है। ना यार बाबू, यार तू यार समझता नाहीं कौनो बात यार बाबू। लवे ओका 10 ठे लवे, ले पकड़ जा। और जौन बचे लेहे आए। 2000 और दे, जानता कि तबियो के। इतना पैसा लागे लाग रे? ई वैलेंटाइन डे प्रैक्टिकलवा जौन है, और 2000 ही। बाबू अब जाई अब। हाँ जा। बाबू आशीर्वाद दा तू, अबकी पास हो, तोहार नाम ना रोशन के बताया तू। जा, जा, आशीर्वाद बाटे, पास हो जा। हाँ। हमरे जौन बेइज्जती न होई। बेइज्जती न हो, तू अगर ध्यान दिए जानते हैं, जब तोरे लगे सब आई है ना, तोहार सिनवा एकदम ज्यादा चौड़ा हो जाए 2 फुट। हाँ, तो जितना चौड़ा होत बा, देखात बाटे, जा तै कबो धन जिन कर, चल जा। बाबू, हाँ? जा। एक बार और आशीर्वाद दे दे। जा, जा, अबकी पास हो जाए। एक बार बाबू और। जा ससुर भी यहीं गोड़वा ले जाबा। जा। एक बार और बाबू। जा। 20 ना ससुर गोड़ धराता है नहीं। जानेमन, ए रानी, अब वो हमार करेजा है। हाँ, बोला, आइत गए, तोहार इंतजार करत रहे, काउ करी? तोहरे बिना जानता हूँ, हमार दिले लागत ना है। हम जब रूमवा में बैठी स्कूल में ना, तो हमार तोहरे याद आवत है, लेकिन तोका बिना लिया स्कूल जाइत ना है। हमहू तो अकेले घरे में बैठी रही, तो बोरिंग होत रही तोहका बिना। और हमार पति कइयो साल से दुबई रहत है ना, उते नाई, काउ करी? जौन पति है ना, वो मुरझाई गए, जंग लाग गए उनका, ठीक है? अब जानता हूँ, आपन पति ने हमका समझा है। समझी तो तबे तो चली तोहरे सथवा। चला ठीक है, जानता हूँ, अब का तू ना तोहरे यहाँ बोल रही थी हम भैया से। अब नहीं जाना था, हमार माई ने हमका पकड़ के सोवत ही। तोहरे माई तो पगलेट, दिमाग लगाबू ना, अपने माई जानता हूँ ना, वो कहते भांग खिया दे करा, नहीं दारू पिया दे करा, रात में यही नशा है, सो जाई, फिर उनका ख्याल ही ना रहे, फिर हमार तोहार टिंचू टिंचू। गजब बोलता टिंचू टिंचू। आई औता काहे न हमार माई झगड़ाऊ हइन, ठीक है? तो हम कहते जब उनका भंगिया खिया देबो ना, उनका बुद्धि काम ना करे। कैसे खियौबो बतावा? चला पहले माई के बाजी, चला अब आगे बात होए, आवा। चलो ठीक है। आवा। रानी हो। का हो? कल कॉलेज बंद होई जाएगा, तू अपने घरे जाबू, हम अपने घरे जाबे, फिर एक लड़का एक लड़की से जुदा होई जाएगा। जानता हूँ, भियान स्कूल बंद हो जाए, हमार तोहार पेपर होए लागे, ओकरे बाद तू अपने घरे चली जाबू, हम अपने घरे चला जाब। ओकरे बाद जानता हूँ, हमार तोहार जो रोज मिलत रहे, टिंचू टिंचू होत रहे ना, कुछ हो ही नहीं पाए। तू अपने घरे तड़पबू, हम अपने घरे तड़पब, खूब रोब, और तोर बिना हम जी नहीं पाउब। हम कहाँ जी पाउब? तोको बता देते, हमारे घर के पिछवारे चला ऊखी मिले बदे। हाँ, तो हम पिछवारे चला आउब तोरे घरे मिले, पता लाग करो पकड़ कोड़ देही, और नथिया बोंक देही, अचार बनाई देही, हम हो जाए एकदम पचक के दुई ठे। तो का करे कुछ ही, हम बताई दे, हमार भैया हैं। भैया हैं कि सैया हैं? अरे तू है सैया, हाँ, तो जानता है, लेकिन बहकाई देब। बहकाई देबू, लेकिन तोहार जौन दिमाग बा ना, वो टाइम काम नाहीं करत। जब उन्हन बोझे लगे ना, तब तू तो फुर्र हो जाबू, और उन्हन हमार चटनी बनाई देही, हमरे घरे वाले रोही, "भैया हमार छोड़ चला गए," और भैया तो फिर ऊपर हो जाई। ऐसे काहे कहता? हम अपन सैया बताउब, और कह के जे तू तोहका बहकाई लेब, छुपाई लेब ना। चला ठीक है, जानता हूँ, चला, अभी तोहका अगवा बता, तोहरे लिए बहुत स्पेशल गिफ्ट लाई है यार, तू याद करबू। कहाँ गिफ्ट लाई है? लाई है बे, तो का जे ना भाई, तोहका दिखाई दे, चला आगे देता ही। चला। हाँ, सब सामने ही नहीं। हमरे लगे पेनियो नहीं है। आवा, आवा रानी, आवा। पढ़ाई सढ़ाई छोड़ा, पढ़ाई सढ़ाई जाए भाड़ में, जानता हूँ। हम पढ़ वढ़ के पास हो नहीं पाउब, जानता हूँ, 10 साल से हम पढ़त ही, और ऐसे बहाना बनावत ही। हम जानता हूँ का करे फेल होई थे? का करे फेल हो तो बतावा। तोहार मारा, हम सोची थे अगर हम पास हो जाब ना, तो हम तोका देखे के ना पाउब। इनाते एक क्लास में 10 साल से हम फेल होते हो, तू फेल हो करा। हम का करे फेल होई तोहरे की नाई? तो तुम्हारे साथे दुनिया टिंचू टिंचू करब। हाँ, तो हम फेल होई तो जाइए, हमरा बदनामी हो तोहरे की नाई, जैसे तू बुढ़ाई जा। पकड़ा, आज है Valentine Day, happy Valentine Day, I love you much, खूब बहुत ज्यादा। हाँ, खूब ढेर के I love you to. हाँ, you are looking so ना, सो बहुत निक। हम ब्यूटीफुल लागत ही ने? हाँ, हाँ, लुकिंग ब्यूटीफुल सो मच, तुम very hot. Good, good, very good, thank you. बहुत अच्छी लग रही हो, जानते हो बाबू हमारे यहाँ पगलेट, बाबू कुछ जाने ही नहीं। बाबू से हम बहाना बना ले, बाबू हम जाते हमार प्रैक्टिकल आए, हमार किताब चाही, कॉपी चाही, बुक चाही, हमका पैसा दे दे। बाबू हन पगलेट, अनपढ़ गवार का जाने, पैसा लग के निकाल दे देही। और इसको रोई गाय देब ना तो बाबू कहीं ले बेटवा जा अपन मौज कर। तो आज उनसे फिर ले पैसा जाते 4000। अब 4000 रानी तोहका देब ना, अपन जाए एकदम मौज के हो राजा, एकदम गिफ्ट उफ्ट ले लू। ले पकड़ा, 4000 रुपये पकड़ा। और ना, लेकिन प्यार केहू हमसे, ठीक बा? चलो ठीक, प्यार तो करते ही रहब, लेकिन तोहका एक बात समझाई देता ही। हाँ। अब तू रहा देता पढ़े, तोहरे लड़के बच्चा हो गए, बियाह शादी बा, अब कमाई के अपन लड़के बच्चा पढ़ावा। हाँ, तो पढ़ावे ना तो बुढ़ापा, एक बुढ़ापा बाटे, ओकर सब ताना मारत है बेचारा, कहाँ तोहका पढ़ाई पे तो बुढ़ाई दे। पढ़ावे ना तो फिर हम का होई, तोसी कैसे मिले? अब पढ़ाई के बहाने तोसी आके मिल लेई थे। अरे तो घरे रह के मिल सकत है ना। घरे रह के मिल। क्या होत रे? के आ भैया तू? ये लड़की के लगे का करते है तई? चाहे कुछ भी कर, तोसे मतलब? जाके तोहरे बाबू के बताओ ना, तब मतलब निकले तोहका। भैया, भैया, हमरे बाबू बताया जिन, जानता है, बताया जिन। भाई, बताओ तो, घबरा जिन। भैया, बताया जिन, जानता है, बाबू हमरे बहुत मरिहैं, बहुत। बताओ, तू का चाहता है? बताओ भी एक शर्त, हमें 10,000 रुपये चाहिए अब्बे। 10,000 रुपये ना भैया, जौन बा जानते ले, लेकिन भाई बताया जिन, ठीक बा? चल। क्या है भैया? वही क्यों? ले पकड़ा, पकड़ा। गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर। भैया, गोड़ धर लेते, लेकिन तो धरा, तो धरा, तब ना बताओ। धर, धर ले, बता दे, धर ले। धरा जल्दी। ये तो गजब कराते हैं। भैया, और धर लेते, भैया जानते हैं, हाँ। ये ना हमार सहेली है ना, हाँ। जानते हैं, हमसे साथे पढ़त है, ग्रुप स्टडी करते हैं, जानते हैं, साथे पढ़े बहुत आवत है। हाँ। तोहार सहेली यही है? हाँ। एंकर सहेली रहत हिन, तोहार दोस्त रहत हिन। अरे, वही अरे, मतलब। वही मतलब समझ ले। जा, जा भाई, जा, जा, तुसे डिस्टर्ब जिन करा, हमसे पढ़ाई में जानते हैं, हमसे पढ़ाई में बहुत तेज है ये। एको सहेली नहीं क्या तोहरे? ससुर, सहेली कहते क्या करबे रे? अरे, बहुत दोस्ती करी थी यार। ससुर, जाए पढ़ा लिखा, भाई, करबा दोस्ती, भाग ऐसे। चल। हमसे पढ़ाई में तेज है ये। हाँ। हाँ, चला। अब जानता हूँ, तू ना, ये ध्यान देहू, अब, मतलब, अब की बार फेल हो जाऊ दुनिया ने ना, जैसे साथे रही। हमरा एक पैसा कुछ न पढ़ब। बाबू हमरे केतनो कहाए, चाहे उनका नाम बदनाम हो, चाहे इज्जत डूबे, चाहे जहाँ जाए। बेचारो केतना कमाई कमाई तोहका पढ़ाई ही, उनका कहता वो फर पर आई। चल अच्छा, चल, अब तना कौन देख लेंगे। चल जंगल में चल, जंगल में। जंगल में? हाँ, आवा। का खइयो तब? आवा, पहले वो जंगल में घूमा जाए। चला। दखिनहा, हे दखिनहिया। का हुआ है बुढ़ऊ, हमेशा चोकरते रहत तू। दिन रात खाली हुई बाजा सम्हारा। सोवत रहे रत के, सोहम तो पार करे हा, बाप बेटो दुनो जने पगला यहत गया। वहाँ हो पागल। नहीं। अब सुना। का हुआ है? हाँ, अब की बेटो हमार पास हो जाए, कहे क्या बाटे हमसे जानता हूँ? हाँ, पास हो जाएंगे, पूरा गाँव में ना लड्डू बंटवाई दी है। लड्डू नाई। तब? जवान तोहरे नैहरे ताना मारा थे ना। हाँ। बेटो तोहर अनपढ़ है, पागल है ने, अब किन दिखाए उनका हमार बेटवा। अनपढ़ तो है ही है, बुढ़ाई दाई पढ़ावत है, तोहरा ना बुद्धि बाटे। हाँ, तो अब इहो सुना, अब की कहते ना, गाड़ी रेडी रखे रही है, देख खातिर। अच्छा, चला, हाँ, ठीक है। बियाहे में दहेज एक्को देहेन ना, एक्को नवा। गाड़िए पे तो पढ़ावते ही है बुढ़ाई ना तू। हाँ, तो और का, कहन तोहार बेटो पढ़े लिखे ना, तब ना देहेन है। अच्छा। हाँ, अब पढ़ के देखा, पास हो, देखा दे। जय राम चाचा। जय राम, जय राम, का हो? तोहार बेटउआ राव के सुए एक्के मेहरारू लग बैठे बा। का उल्टा पुल्टा बोलता है रे? तो स्कूल का बात ही है। स्कूल ना, मेहरारू लग बैठे, ओकरे हमरे सामने 4000 रुपयो देस है। हैं? देखा हाँ। बाबू, हिक मारी कहा था, तू पागल, तोहार बेटवा पागल। हमार बात तो को मनवा ही नहीं करता। अच्छा, पतोहू, तू चुप रहा। चुप रही। कहाँ देखे तो ससुर? आवा, भगेलू मेड़वक लगा हुई। अरे चोनिहरवा के काम दे, स्कूले जाए खातिर पैसा जाए के उहाँ उड़ावत बाटइ है। कहा तहन तोहका होटले में लिया के चला, भेई खियाउब, भोऊ खियाउब। ओ मेहरारू जानता है, थोड़ सांवर से रही है, गढ़निया ठीक रहा है। हाँ। हाँ, और वही चपक दोनों मिले बैठे रहे ना एकदम। आई है बतावे, मारी नहीं आई पाया, उनका लिया के नहीं आई पाया घरे। अब वहाँ मार देते ना, आउते हमरे घरे और रहन लइके कहते, तोहार बेटवा हे कह देस, हऊ कह देस। अच्छा बचवा, शांत रहा, शांत रहा। ई सरवा कैसे इतना बाहिक बाटे, लागत होई चक्कर में फेल होते क्या? हे बाबू, बहुत लागत बा। और ऐसे पैसे दे, एक दिन घरो दुआरवा दई दे ओका। अच्छा, तू चुप रहा, तू अंदर जा। हाँ, अंदर जाए का? अंदर जा तू। हम आऊ चलब देखे, का करी, अंदर जाए, आज उनका लतियाऊ धई के। नहीं, तू अंदर जा ना। अंदर जा, जाता ही। कहत रहा, कहत रहा, हमार बाबू फारू पागल है एकदम। अब है हो ससुर पागल। तू सब चलो भैया, हम आवत है, ये देखत है इनका ससुर, हम ना जा। हमारे पैरक लगे आया हुई, जहाँ पैरो धरा हमारे। हाँ, हाँ, जा, जा। जा, अरे सरवा, एस बाही दले दरवा ही उड़ावत बाटे पैसे। रुका ससुर, हम देखत ही है कहाँ बाटे ने। आवा, आवा रानी। अब जानता हूँ। तोका देख के ना हमका एक गाना याद आवत बा। गावा तब। हमको हम ही से चुरा लो, दिल में कहीं तुम बसा लो, हो ना जाए कहीं हम तुमसे। करे, ई का होता है यहाँ? हैं? ससुर, यहाँ तू गाना गावत है, प्रैक्टिकल होता है तार सड़किए पे? तो बाबू, प्रैक्टिकल दई के आवत है। दई के आवत है तो है के है ये? करियंडा? ए बाबू, हमार सहेली है ना। सहेली है ससुर? दोस्त होते हैं, सहेली तू बनाए बाटा है? वही हमार दोस्त है ना। अरे, तोहार एकदम मति भ्रष्ट भई बाटा है। एक सारे बियाह बाटे, पागल गेगल है ये, तू पगला गई हऊ है। बुढ़ऊ, हमका का बिगड़ता? अपने बेटवा के संभारा ना। बिगाड़त हऊ हमरे बेटवा के। रानी, ऐसन कैसन बोलता हूँ? अरे, बचावत ही। रानी, रानी ससुर, रानी। ते भाग, भाग जे ना तो काटा में है, हम केकर पता हुआ है रे? हम केहू खोए तो से मतलब? बड़ी बोल क्या बात है ये, देखा डर लाज ना छुआ जात बे करे। बाबू जानते हैं, हैं? हम ना अच्छे से गए प्रैक्टिकल दे है, अब की ने पक्का पास हो जाब। पास ससुर तू नाक बोर देबा, पैसा जौन दे रहे उड़ाए देना कर पीछे तई। नहीं बाबू, स्कूल में जमा गए, प्रैक्टिकल में दे पैसे। हाँ ससुर, जौन प्रैक्टिकल होत ना, हमें सब पता बाटे ही है, सब। तई हट जा हमरे आँखी के सामने से, भाग जा यहाँ से, हट। हाँ, देख खजरत रही बुढ़ऊ। रानी, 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 I love you, I love you. I love you too. हाँ, जा, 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 बिहान फिर मिले। हाँ, फिर मिले। ससुर, I love you, I love you कहत हा, बिहान फिर मिलब। रानी, रुका। रुका, रानी, पैसा काहे क उड़ाए था एकरे पीछे? बाबू, पैसा हम उड़ाए नाहीं, जानते हैं, कुल पैसा ना हम स्कूल में जमा के फीस दे बाटी। फीस दे ससुर? हाँ। आ रहन दू मिली बताएन हम माई। के आ रहा है? ननकउआ के नतियवन आ रहन दुनाऊ। तो ननकउआ के नतियवन उन्हने साले का जाने? उन्हन का जाने, चला तू घरे। तो उन्हने चला। स्कूल में देखे हम के कर दे पैसे? ससुर, यही चक्कर में तबाह बाटा है, 10 साल फेल होता है। कहा था बाबू, तहार नाम रोशन करब, हमार नाम ससुर बोर देबा तू। बाबू, अब के हम ना पास हो जी, बताया, तोहार कसम खाए का था। अब कसम ससुरवा, हम जीवाई यही 200-400 साल हुआ, मार जाबे तई, कसम खाता है हमार। चल, घरे चल। बाबू, अब की तोहार चौराहा पर हम फोटो न लगवाए, बताया तू। फोटो ससुर तहार हम टंगवाए देबे, चोर ससुर दलेदर, चोनिहार कतम के। चल, चला घरे, बो बो करत है, हाँ? चला। चला। ससुर तोहरे चक्कर में हम आपन गेहूं चाउर बेचे तो ओका पैसा जोरकाए देहे, बेटो हमार पढ़ ले, आगे बढ़ जाए, तू ससुर नाश करत हा, हाँ? बाबू जानते हैं, अब की बार 1 कुंटल गेहूं बेच के अगर और दे देबा ना पैसवा कुछ ना, तो अब की पक्का पास हो जाए। तो ओका ससुर एक कटी चवन्नी न दे। ए दखिनहिया, दखिनहिया बाहरे आओ। ई तोहार संग नौटंकी चालू बाप पूत के? नौटंकी चालू देखा ससुर के। गान हाँ करिए के लिए बैठा है ने, पढ़े जाता है ने। हमसे तो कहन जाता है पेपर देवई। पेपर देवई जाता है, देखा था का करत है ससुर रे। अरे, रानी, रानी, तू टेंशन झेल ला, अब की बार हम ना पक्का पास हो जाब। कैसन पास हो जाब? के कल हेलक बैठे रहन बाबू? अरे करिए जवन बाटे गंगवा के एक मिली कानी कौने पता हो बाटे, हम तो देखे ना यही। बाबू ने तोका देख चूतिया बनावत है, उ ना हमार सहेली है, हम ओकरे साथ जानते ग्रुप स्टडी करते रहे ना। तोहार उहे सहेली है, तोहका लड़के ना सहेली बना के मिलते, तोहका मेहरारू लड़की मिलत हिन, हाँ? और सुन, त इनका कमाई नहीं भेज पावत हऊ, है? ले सोवत हऊ ठंडी पाला में इनका ससुर के। बुढ़ऊ, अब कुल हमरे गलती नहीं करबा, अब तक तू पढ़ावत रहा, पैसा देत रहा, और पढ़ावा। तै भेज, भेज, तहिन कहाँ थोबी, जानू जिन जा। बाबू, बाबू, तू जानता है ये नहीं, वो जौन करिए मेहरारू अब ना, वो थोड़ा पढ़े में तेज बा ज्यादा, तो ओकर संगत ज्यादा का करे के बाटी, वो पढ़े में तेज बा, तो अगर ओकर साथे रहब ना, तो हमहू पढ़ाई दे, अब के हम पास हो जाब। ससुर पैसा उड़ाऊ पर पास होता है तू। चला, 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 तो घरे मत जाए, चला। पास होता है। चला। ए, अंदर कूट, अगर ना कूट पे बताई, हम आवत है कूट ससुर के। चला। बाबू जाए देता यार पैसवा। चला जल्दी से। आज हम ना टाइम ना बाहर गया बा। बाबू बेच देता ना, तो 1 कुंटल गेहूं है ना, आपकी पक्का पास हो जाए। इतना ताहू हमरे कोखी में बैठा हुआ रहे, हम ना सोचे रहते इतना बिगड़ जावे। नहीं तो का पैदा ना कहे ससुर। बाबू पक्का अब की बार तोहार चौराहा फोटो ना लगवाए, बताया तू पक्का 100%। अच्छा, हम ई बताओ, हाँ। तै गेहुआ चौरो पैसवा से पास होबे, पढ़बे तब पास होबे? अरे जब पैसवा नहीं हम का किताब उताब लेब, कोचिंग के पैसा देब, फीस भरब, और खर्चा पानी करब, तबे पढ़ब। ई का है, किताब कापी ना है, बैगिया में ईटा पाथर भरे है। तोहका एक नवा ना मिले, और भियान सवेरे तू जा कमाए, अगर ना नहीं काटब तोहका हम। बाबू, एक मौका और दो बस, तू एक मौका। एक मौका ना मिले, ले जा कूटा अंदर अबे का मौका ना मिले, चल। सवेरे का टाइम। छोड़ दे, राय दे रानी, छोड़ दे, जिन मारा।